मोटकी, ए मोटकी, अबहीं इनके लोग के आँख नाहीं खुला, कब के जगाई गएन है। माई लोग कैसे मुड़न करई है लड़िका, कैसे ऐसे मुड़न हुआ था जैसे सोई है 12 बजे तक। ई नाई कि सबकेरे जागी, सबकेरे नहाई धोई, अब गड़ियो आई जाई, हैं? अब परी है अबहीं तक। का हुआ अम्मा? अरे माई नहीं के कब तक सोइबू तोहरे सब जनी? आय? लड़िका के मूड़न बाटे मने, आ जाए के शंकर भगवान के मंदिरी पा इहे मेर जाबो? का करत रही तू? अरे अम्मा, हम तो बर्तन माजत रहन, जेकरे लड़िका क हइया का कौनो टेंशन ही नाहीं है, परी है। अब हमार कमन, हम तो माजन सैतन, और का ना झाड़ू बहारू करेन, अबहीं जनी उठबे ना किहीं, कुलवा तारन। अच्छा ठीक बाटे, ते चल तैयारी कर, हम जगाई बाटेन है। मझली, ए मझली, उठा थी कि नाहीं? मझली, ए मझली, मने कौनो टाइम हुआ सोए का? का हुए अम्मा? अरे अम्मा नानी, इतना देर तक सोवा जात है? आय, कब चलबू मुड़निया करावे? अब गाड़ी 10 बजे बुलाए है, तू 8 बजे तक सोइबू, तब कब तक तैयारी करबू, बतावा ई? जल्दी जा, हरियाली फटाफट नहा धोवा, जल्दी से तैयार हो, लड़के के नहवावा। अरे अम्मा, सोयन है काव है, रतिया भर त जागेन, पता नहीं कैसे सुबेरवा का अखिया लाग गवा। सोचे रहन सौकेरवा उठब, लेकिन दिया होई गवा। अम्मा, हमार गलती नाई बा। अच्छा अम्मा, हम जाई तब फटाफट तैयारी कइल बा, और तू जा नहावा सड़िया पहिन लेबा। अरे दादा, 8 बज गए, बच्चे लोग अबहीं नाई आई, कब आई है सब जनी दादा? हाँ, नहीं तो देर करे हैं हमन के कौन, हमरे तो घरे आई फटाक से नहाए तैयार हो जाओ, सब जन का अपने अपने घर से आवे है। कई बजे सब जनी आई हैं? ए चमेली पापा, चमेली पापा, जा मोरी मैया, हम तो भुलाई जाइत बा। चमेली पापा तो बाजारे गए हैं सब सामान लावे, आ हम उन्हें बुलावत ही। ला हम फोनवा कइ लिया, देखी कहाँ पहुँची हैं। हेलो, हाँ बच्ची, कहाँ पहुँची? आवत है भाभी, रहियन भाई, या बाइक बैठ के आवत है। अच्छा बच्ची, तनिका जल्दी किहू ना, आ का ना है 8 बजी गा बच्ची, आ का ना फटाफट तैयार होइके हमरे सबका निकरे के बा, 10 बजे गाड़ी आई जाई घरा, तनिका देर ना करी, जल्दी आयु। अरे भौजी चिंता ना कर, हम आधा घंटे में पहुँचित हई। अच्छा ठीक बा बच्ची, आओ हम बड़की दीदी लगा फोन मिला लियो, उनहू अबहीं नहीं देखाई परी, का जनी कहाँ रहि गई। यह हुआ बहिनी, काल ही कहे रहन कि सब जनी चली आओ साँझक टाइम और सुबेरे यहाँ से तैयार होए निकल चला जाई। तब सब जनी कही नाई भौजी सुबेरे आइब, अब सुबेरे ही आवे तक क्यों देखाई नाई परी, क्यों वीर घाट क्यों वीर घाट। अब कमन मेर का करी, हमें तो कुछ समझी में नाई आवत है। चलो ठीक बा बहिनी, अब बड़की दीदी लगा फोन मिलाई लिया थे, ओकरे बाद जाई थे नहाई धोई, नहीं बुढ़िया अब्बा हमें चिल्लाई। हेलो बड़की दीदी, कहाँ पहुँचू, कब आईबू? अरे हो दिया रे मझली, हम तो भुलाई गए रहन कि हाँ तोरे बेटवा मुड़न बा। अरे दादा भाई हम सोई रहन। अच्छा रह जा, रह जा, हम जल्दी से जाइत बा उठ के नहाए के निकरी बाय। या हलिया भी है हुआ गुस्सा लगवाओ थी बड़की दीदी, हाँ नहीं तो सबसे पहले तू ही बताए ना, तू औरो दियर करे है, तू ऐसा भुलाई जाती हो, हैं, और क्यों दाई नहीं भुलाती, हमारी दाई खाली भुलाई जाती हो। अच्छा ठीक बा, गुस्सा ना हुआ, हम जल्दी से आवत हई, हमें कितना टाइम लागी आवे में, आधा घंटा नहाए, आधा घंटा आवे में, आ तू फटाक से तैयार हो। अब केहू बदे फोन नाई लगाई, अब जेका आवे के होई जे आई, जेका ना आवे के होई ना आई, कौनो कुल गर्जिया हमहीं नाई बाटे। अब आइबो करिहे तो का हमें नियचार नाई दिए परी, वैसे होई जाई। जब आई है तो भर भर के नियचार ली है, आवाज दे सबे भुलाई जाई है। हैं? होई गुस्सा लागी तो एक ठो खाली साड़ी पकड़ाई देबो, कुछ नहीं देबे। चला बहिनी जाई फटाक से ती नहाई लियाई। बूढ़ा काली काव कहत रही जानत हियो, मांगई मांगई ननद रानी कंगना हो ललना के भये से, मांगई मांगई ननद रानी कंगना हो ललना के भये से, दई देव दई देव बहू रानी कंगना हो ललना के भये से, दई देव दई देव बहू रानी कंगना हो ललना के भये से। जानत हई बहिनी, दिए बदे गुस्सा नाहीं लागत, लेकिन जानत हियो, आवत ही सज्जनी खाली लिए। अरे, चार अंगूठी बनवाई है, ये चार ठो साड़ी खरीदे है, सबका दिए खाती। लेकिन यही है ना, त जौन का ठो फुटही बतासवो नाहीं लिहे, हमरे लड़कवन खातिर एक ठो कपड़वो नाहीं लई है। अब पता नहीं अब कि लइके आवत ही कि नाहीं, हमें तो नाहीं लागत है कि लइके हैं। तीन बेटवन के कराइन एक लत्ता नाहीं दीनी मुड़नी में, वह जब हुआ थे तब खाली खाली एक ठो दई दी है, और जब मुड़न कराई तब खाली लई ली है, बस दिए के दाई नाहीं रही है। लेकिन अब काव कही, जौन कहा है अपने अपने घर से बुलाओ सबका, तब इज्जत बनावे के परत है, नाहीं बेइज्जती हमरेन का हुई कि हो लिया नंदिये गई रही, अब भौजाइये कुछ दिया बई नाहीं किहिन, अब घरा वाले ऐसे ताना मारत है, यही से सोची थे दई दी जाए, जैसे हम केहू बहिन बिटिया वैसे नु सब बिटिया बहिन बिटिया हुए, लेकिन ये सजनी नाहीं सोचे वाली बहिनी, एक ठो कपड़वा में चली जात ही, का एक ठो कपड़ा नाहीं लाए सकती हमरे लड़का खरीदी, लेकिन नाहीं लौती। हाँ, चलो जाए दियो, का करी। बड़की जीजी, ए बड़की जीजी, नहाए भयू? हाँ मझला, नहाए भयन, नहाए का आवत ही, आओ तू नहा। ठीक बाटे, तू नहाए के आवा, हम कपड़वा ले आई तनी भर। भौजी रे, माई, ए हमारी मैया घरा छोड़ सब कहाँ चला गईन? आज तो इनके घरे भीड़ हुआ चाहिए, हो देखा सुन सराय घरा देखात बाटे, क्यों नहीं बाटे? आवत है बच्ची, आवत है, ये कपड़ा निकालत रहन। रुक जाओ, खटिया वाला के हाथी बिछाई दे, तो बैठो, अब हम आली देना नहाई लियाई, तैयार होई। अरे दादा, ये हमरे ऊपर भड़की रही कि अबहीं दियार कइ दियो, अबहीं तक नाई आयु। आई अपना भाई तैयार ही नाई है, हमरे ऊपर भड़की रही। अरे बच्ची, जाना नाई, वो सबका कहे सुने में दियार होइ गया। अच्छा, आओ बिछाई देन खटिया, आओ बैठा दोनों जने, आओ गवैया। अरे भौजी, हम तो सोची दादा सब चला गए होबा, हमें पिछड़ी गए ना। आए भागो बहिनी, बिना तुहे लिहा जाबे दादा हम। अब बच्ची आओ बैठो, काहे खड़ी है? भौजी, तू ना नहा धोआ, हम तनिका माई से मिल के आवत है। माई चन्निया है का? हाँ अम्मा, चन्निया में गा है। अच्छा ठीक बा, जा मिल आओ। चला बहिनी, हम नहाई धोए तैयार होइ गए। अच्छा ये बता बहिनी भैया लोग, हम कैसन लागत ही? सड़िया नीक बा हमार? बड़े सुंदर सड़िया हमें लागत रही, सास हम पहिर लिया ने। अब बरौत इनका नहीं कट जाए, इनका बाल ने थोड़ी मेकअप सेकअप कर लिया ने। आज तो हम सबसे अच्छी लगबे करब, है ना? अरे दीदी, सबसे नीक नहीं, बहुते सुंदर लागत ही आज तू, काहे के नहीं बाय? ना आए मझली तहूँ, हाय का पहिरे रे मझली? अरे दादा रे, वो देखा चार मनई बोलाई का टी शर्ट पहिर के आई सी, भाग जा साड़ी पहिर के आ। अब चार मनई देखिए का कहिए दादा। काहे जीजी, अच्छा नहीं लागत है का? अरे दादा, अच्छा तो लागत है, लेकिन 10 मनई जब बटोरा तो तनिका मर्यादा में रहो, जानी कि नहीं? वहाँ शहरी पीस ना देखावो। 10 मनई जब बटोरा तो घरेलू बन के रहो। अब जा चुप्पई मार साड़ी पहिर के आवो। तो और यहाँ नहीं। अरे हो, देखो सुखिया भैया गड़िया लेके आए। ए मझिला, तैयार होइ गयू? जल्दी से आओ। आओ, अम्मा के बुलायो, बच्चियों का। बड़की बच्ची भाई नहीं दिखाई परी ना, मझली बच्ची दिखाई परी। खाली छोटकी बच्ची आई है बस। ए भौजी, जल्दी करो, आओ सब बैठो, चलो लेके चली। का नाम है, हम्मे का नाम है, बारात उठावे के बाटे। अरे भैया, बस चल दिया था, हम तैयार है, वह मझली थोड़े लेट कर दी सी, आवत हुई वो। का और सुखिया भैया, हाल चाल ठीक है? हाँ भौजी, सब ठीक बा, बस अपने बताओ। ए बड़की जीजी, देखो हम ठीक है। ओ सुखिया भैया आइए, चलो अच्छा, चलो चलो बैठो जीजी, चलो बैठो जल्दी से। चला बहिनी, बढ़िया से मूड़न उड़न होइ गवा, बड़ी खुशी भई। अरे अम्मा हो, काहे नहीं सजली दीदी आई? फोनवा करे रहन तो कहत रही, अम्मा हमरे बेटवा के तबीयत खराब होइ गया, हम ना आई पाएन, हम कल आइबे। चलो ठीक बा, कौनो बात नहीं। देखो भैया लोग, चार जनी में से तीन जनी आ हैं, लेकिन केउ जनी एक ठो फुतहा बतासा नहीं लेके आ हैं, और न का ना एक ठो लत्ता लेके आ हैं। देख लियो, और लियावे के मारा इंतजार में ही कि कब दई दिए भौजी और कब हम अपने घरे चली जाई। कछु नाई लियब, खाली एक ठो साड़ी पहिराई दियब, वह पहिर के चली जा अपने अपने घरे। अरे मझली, खाना वाना बनी कि नाई? अब चलो, लड़िका सब आओ, चाहे अम्मा के दियो, चलो खाना पानी के इंतजाम करो। हे भौजी, हम तो नाई रुक पाई दादा, हम अपने गोरुअन के का ना हौदिया बांध के आए ने, कौनो मेर हमें जाए दे भौजी, हम ना रुक पाए। हाँ भौजी, हमहू नाई रुक पाइब। जानती हमरे लड़किन के स्कूल रहत है, सुबेरवे लड़किन के स्कूले भेजे के रहत है, अन्ने टिफिन तैयार कइके दिए के रहत है, हम कैसे रुक पाई भौजी? भौजी रे, हमहू नाई रुक पाइब, जाए दे, फिर बाद में कहियो आइब। अरे जाती नहीं है, कहती सबका बलाइबे करी थे हम। अरे तोहरे सब तो आरी पड़ोसी से का ना है निहल बाटियो। ई ना कहबू कि आ हैं भौजैया तने शौक से बलाए है तो दुइ चार दिन रही। अरे जे आइबू, जे चढ़े घोड़ा भगबू। हाँ, जान पड़े जैसे कि तुरंत हियाँ खाना पानी नाई मिली। जाओ, केहू नाई रोकब, जाग बा तो जाओ। ए, नहीं तो जब हुई जब यह बात जाई थे, जाई थे, जाई थे। अरे मझली गुस्सा ना, इनके लोग का ऐसे रहत है, जब कौनो काम रहत है ना तब ये सब ऐसे भागत ही करे के मारा। आ जानते अब आराम से बैठ के जब खाए के हुई, जब काम काज खत्म हो जाए तब सब जनी एक डियर डली हैं। अरे हे भौजी गुस्सा ना, ना कि अतवार के दिन हम फिर चली आइबा, ठीक है? अरे आवा चाहे ना आवा, हाँ अब हम तो बलाइबा नहीं करम। रुको, सड़िया ले आई, दई दी तो पहिर के चली जाओ, ना तो यह हुई कि हो भैया भौजैया कुछ दिया नहीं किहिन। अच्छा या भौजी गुस्सा ना हुआ, सड़िया तो दई दियो पहिर के चली जाब, लेकिन एक ठो तनका सोहर ओहर तो गाई लियो बैठ के। अच्छा सोहर ओहर गाई लियो तबई जाबे, अबही ना जाबे, काहे कि लड़िका के मूड़न बा, सोहर ओहर गावे के चाही। रामा भादव मा सयान रिया घुमरी दयवा बरसई, घुमरी दयवा बरसई हो। रामा खोले गए हाथे हाथा कड़िया यो पावा जना जिरिया जो पावा जना जिरिया तव आपौ रामा जनम्यो, तव आपौ रामा जनम्यो हो। रामा खुल गए हाथे हाथा कड़िया यो पावा जना जिरिया जब आपौ रामा जनम्यो, जब आपौ रामा जनम्यो हो। हेलो, तीनों जनी अपन अपन बीछ लियो, जौन पसंद हो जौन जेकर लई लियो। और का ना सजली दीदी जब अइहें तब वह आपन साड़ी लई जाइहें। अरे भौजी, तो हमरन के विदा करबे तो ऐसा गुस्सा है, गुस्सा है। अरे जानत है भौजी, घर के परिस्थिति गड़बड़ रहत है, तभी नाई रुक मिलत कहूँ। कौनो बात नाई है बच्ची लोग, हले लई लियो, अपन अपन पसंद कई लियो, जाओ लइके। अब हम ना रोकब तोहरन का। हाँ।